नहीं करेंगे नाती, आलू बढ़िया दे दे, चुम्मा ले दे। कौनो ग्राहक दिखात ना है, इतनी देर से खाली बैठा है। तो हम थमा दिन बिटिया को ले जा, अब हम बिटिया देखी, दुकान देखी, साला समझ नहीं आवे। ये मेहरारू जैसी वो दिन पगलवा देते, एकदम मूड खराब करे रहत ही। कौनो मेहरारू उहरारू मिल जाते हैं, बतियाई, टाइम पास हो जाए, तो जातो ना दिखाता है। दिक्कत है। एक मेहरारू आवत है, लागत है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चली देखी का कहती है बिटिया लेके। आज इनका हम परीक्षा लेई, देखी तो कैसे मेहरारुअन से, बहुत सुने के मिलत है, मेहरारुअन से बतियात रहत है। रुक जाता। हीरा बेटे, ले आइसक्रीम खा। तो? रुको जरा, सबर करो। ए भैया, चीनी है? चीनी? हाँ। का करबू चीनी? के हऊ तू? ए, सौदा ले आए है, तोहार कस्टमर है, और के है? अरे, अच्छा, भौजाई हऊ का? हाँ। अरे राम। बैठा, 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 बैठा। ला, कुर्सी बैठ। कुर्सी बैठ, बताई। लाओ क्या? और का हाल है? और सब बढ़िया है, आप बताओ। काहे इतना घुंघटवा खाड़े है? का करी, मनई देख लेथिन हमका। जब घाम भा, काम करिया है ये तो। का चाही बताओ, तोरे खातिर दुकान फ्री है, चाहे जौन ले ले। सही में भैया? और का, अरे, भौजाई खातिर न फ्री करब का, हुआँ दूसरे खातिर, मेहरारू खातिर करब का, बतावत यह। अच्छा। ये देखत थमाए तो देहे यहाँ, सुबह से लेके परेशान है। और जब हमरे खातिर फ्री कर देबे, हम सब लेके चलिन जाबे, तो का का बची? लड़किया बच्चा का खाएगा? हम देख ले बाद में। ये तो चोरी होई गई, होई गई, बात खत्म। तेरी लीला। का करना? हाय रे, झूठ बोल रहा। अच्छा, हाँ, मैं रहुआ जान नहीं तो। अरे मेहररुआ के हम झेल लेब, कौनो दिक्कत ना है मेहररुआ का। अच्छा, तो फिर सुना, हमका 5 किलो दाल निकाल दे। हाँ। और जो ना है, 5 किलो चीनी निकाल दे, लेकिन हम पैसा एको रुपया देब ना फिर। ठीक है, कौनो दिक्कत अरे, का खवा दे, हाँ, लड़की वो खांसे लागता है। अरे, लड़की का हुआ? अच्छा, ये बताओ, हमने मेहररुआ के बात सोचते हैं। नहीं, हम तोरे मेहररुआ से नहीं बोली, तू बहुत बेकार ही है। अच्छा, बताओ। अपने आप का कानी का समझत है? बताए न देहू कि गरहे मुँह उनसे बतियाए के ना, हमका बहुत दिक्कत हो गई थी। अच्छा? हाँ। ए, कहती हमका सब फ्री देता है, ऊपर से डराता तो तू बताओ ना बस, बाकी हम झेल लेब ना, बताओ क्या? हाँ। और क्या? काहे हमका फ्री देता है? अरे, काम अपन सेट हो जाए, बने से लाई ले, तू जौन चाहिए बतावत है, जौन ऊपर। अच्छा, दाल मोट ये है? दाल मोट? हाँ। मोट दाल? अरे भैया, नमकीन, इतना नहीं समझते। अच्छा, अरे हम जानती है, गंवार मनई, गाँव में रहे वाले, कहाँ समझ पाऊ दाल मोट। वो थे ये नमकीन, ये मार टांगी तो है, कौन चाहिए? अरे कैसे कुर्सिया दे है भैया, भाई तुमका गिराई देते तू। अरे तू परेशान न हो, बैठा तहीं बतियाई, हमरा टाइम पास हो कहीं से। आ, का हम टाइम पास वाली यही? बैठबू कि ना बैठबू, हम ना जाए। कुछ दे देब ना भाई, मूड खराब कर दे। अच्छा ना, बैठ जाते हैं, ये तो कुर्सी है, हमरे हियाँ एक ऑफर चलता है, पता है? का? एक अगर सोहन लच्छी ले तो एक चीनी के बोरी फ्री। अच्छा? और का? पूरी बोरी 10 रुपया? पूरी बोरी फ्री है। और एक नल्ला ले तो ओकरे साथे आलू के बोरी फ्री। सही में? एकदम सही है। चीनी तो इतना लाइक हम करब का? दे दी है ना, दे तो नहीं क्यों कहूँ। चीनी इतना लाइक हम करब का, ऐसे अच्छा तो हम आलू ही ले लें। आजकल ठंडी में चटपटा खाए मजा आई खूब। हाँ, तो अच्छा सुना, हमका दे दे नल्ला के बोरी है। नल्ला? हाँ। नल्ला लेके पड़े ना, तब तो बोरी देबू। अच्छा, दे ना देत्या का, कहा तो ही दे द्या। अच्छा, पैसा तो हमसे लेबा ना। पकड़बू तो कि ना पकड़बू? अब तो आए हम वीडियो खिलाई, लावा द्या। तब हम बोरिया निकाला, वैसे नहीं, इतनी बड़ी बोरी है। रुको, निकालत है। रख दे। बिटिया तो बहुत नीक है। नीक तो ये है, लेकिन मेहररुआ खतरनाक ही है, जनतू ना है तू अबे। अच्छा? और का? काहे मेहररुआ डरात है का? रुका, लेके आई थी बोरी, बोरी, हम कहाँ का हो? आवा तही हियाँ समनवा इतना नहीं कही, वही आई जाई ना, देख ली का कही। कुछ ना कही, बस। एक तो हमका लड़किया पकड़ा दे, खिलावे भी ना। अच्छा, ये बतावा, दुई बोरी फ्री दे दे, एक चीज का करबो? का? बतावा, हाँ, तो। हाँ, हाँ, चलो ठीक है, दुई बोरी दे। का बतउबे? का कही यार, तुम मारे नहीं लगी, रुकता है कि। चला, बाद में कहब, जाए दे। नहीं, नहीं, कहते काहे अरे नहीं? भाई, डर लागत है। अरे, तू हमसे डेरात है यार। एक बार और छुआ। नीक लगता है? अरे, हम बहुत कुछ सीख सकते हैं। अरे, एहे, रहा चुम्मा नहीं जाता। लेबे? अच्छा, ले, थोड़ा, ले, नल्ला, पकड़ा। और केहू अगर देख ले तो चुम्मा लेके? अरे, छोड़ा, जाए दे, नल्ला पकड़बू? चला, झंझकी आया, हाँ, हम चुम्मा देबे तो। एक नल्ला पकड़ा और ले आलू बोरी। आलू बोरी दे कि नहीं? ई का है? का बा का? एक नल्ला के साथ एक आलू बोरी दे सही। आलू बोरी देता है? और का? तू तो कहा एक आलू दे दे दिया, बोरिया के ले दे दिया, जिन नहीं, जिन नहीं। तो हम का करबे? खाना, खाना पकड़ा अपन, निकल के बहरवा आवा। कल बहरवा आवा तू निकल के। आवा। का बा? आवा तो बहरवा आलू बोरी कह रहे, बोरी देता ही, और का देते? बल्कि बहरवा आवा, तो कमरे में घुस रहा है, लेके हमका आवा बहरवा। चल, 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 चल। का बा? का बा, चले नहीं पावता, हाँ? बतावा। तू हमका बेवकूफ समझता, हाँ? हाँ? का? का हो? नहीं करूँगा। आलू बोरिया दे दे, चुम्मा दे दे। अच्छा, चलो, गलती हो गई, गलती हो गई। हम जौन है बेकार है, हम दुष्ट है, हमका बतावा था बेकार जौन है, मेहरारू बताया नहीं, हाँ? तू ये करा था, बैठे, बैठे। बैठे, बैठे, ये करा था, ये हमरे पीठ पीछे। खाना ना देता का हम। चल, हम तुमसे घरे मिले। का मिल जा, का मिल जा, कहाँ जाता है वो आवा? भौजाई देखा था, नीक नीक मेहरारू, इसे करते हो? आवा, आवा, हम बताई तो का। आवा तो घरे, तो का आज हम खाना देई थी। नहीं, को नाती। मारे हैं, हमार दुकान नष्ट करा देई है। दुकान हम इनका खोलवाए कि बैठा रहिए, चार ठी कमाई है, 4 रुपया का। ना, मेहरारू देखा था, भौजाई देखा था। आया, आया तो का हम खाना देई थी, अब बताई तो। भौजाई देखा था।